अरे आशिक पछाड़ी से मार रहे धप्पा, घूंघट तरे दाब रहे, ललका दखिनहा गोलगप्पा, घूंघट तरे दाब रहे। मना कैली हम भी त फिर नहीं मानिन, मना कैली हमहू त फिर नहीं मानिन। आ गोलगप्पा खात खात जीभ कटि गइल, गोलगप्पा खात खात जीभ कटि गइल, घूंघट तरे दाब रहे, ललका दखिनहा गोलगप्पा, घूंघट तरे दाब रहे। एक तो ही दादा, ई कल्हियाँ से कंडा झुरवाए थे, घाम नहीं होता, कल्हियाँ से वहाँ कंडा नहीं झुरात है, चूल्हा नहीं बरात है, दादा मूड हमार खराब होइस है। टेंशन इतना रहत है, तनी भर गाय बजाय के तनी भर टेंशन दूर कर देत है, और का होत है। का हो बड़की जीजी, का तोहार हम चोराइ लिहन दादा, का तो हमरे घूंघट तरे गोलगप्पा दाबे, और तू नहीं दाबत रही का? बजरिया में गई तो तू तो है घूंघट एक तरह ही धइ के दाबत रही, जैसन है ना के तैसे, केहू ना देखत रही कि बड़ा छोट जेठ बड़ा बूढ़ ससुर केहू ना तो देखत रही, अपना खचर खचर खचर। रे दादा, बड़हन के मुँह बावे जैसे गइये भैंसिये बावे ले बड़ा से, और धइ के गोलगप्पवा चपोटे, गोलगप्पवा का सोचत रहा हुई दादा, कौने दाएं तरे मुँह में जाइत है ना। का हो रे ललकी, तोके हम कहे रहे, हम तो आपन चिपरी पाथी थन दादा, ना केहू बोलाई थन, ना पछुआरे थन, हम आपन चिपरी गाय गाय हम झुरवाई थन, तो गाना नहीं करा, तोहार पहिले दुनिया जरे लागत है, तोहार पहिले, और जे गाय हते के नहीं कह पावे, हम तो आपन चिपरी पाथे के झुरवावत रहे, तो तेकर नहीं देखबी मैं। रे तू बहुत चिपरी पाथत रही, गाय गाय गाना तो दूसरे के काम, ई सीढ़ी भी सीढ़ी दुनिया भर के ताना सुनावत ही, और चिपरी पाथ पाथे, चिपरिया, इहो कोनो गाना हुए, ऐसे कोनो गाना निकरा है, हैं? गाना नहीं निकरा है, तोहरे जब कनवे नहीं है, तोहरे मोबाइलिए नहीं है, तोहरे टीवीए नहीं है, कुछ चीज तोहरे जैसे आग लाग है, कोनो चीज रहते नहीं है, तो का से जनबी हो? बस करो बड़की जीजी, बस करो, कहाँ समय रहता, हमरे गुस्सा में लागत है, अब तोहार हम छोटा मोटा उखाड़ लेब का वैसे ही, हमरे मोबाइल नहीं है, अरे दो दो तीन तीन ठो मोबाइल हमरे बा दादा, टीवी हमरे बा, तो तोहरे हमरे टीवी ये पंखा नहीं है, हैं? तू कहते तब पे। रुका रहो, बोलाई थन दखिनहियो के। हम कहे हुआ, कहे हो ना, दोनों मिले के अब हम बोलाई थन। रुका रहो, तब कुछ पुछौल कराई थन। केसे पुछेबी हो ललका? केसे पुछेबी जब यहाँ केहू रहबे नहीं करा? अरे हम ही रहे ना अकेले, और केहू रहा ये? केसे पुछेबी तू? जा पुछाओ, यहीं पे कंडा बस पुछेबी, पेड़ा बस पुछेबी, केसे पुछेबी? जा पुछाओ देखी तो। केहू से नहीं पुछाई, टेंशन ना लो, हम तो सुने हैं, गनवा तू गाए हो, हम सुने हैं। ये दखिनहा, दखिनहा हो, सुनत हो, हे देखो बड़की जीजी गाना गावत है, नया नया बिसेड़ी सुनाए सुनाए, देखो हमन के, सेन के हमरे हिस्सा बखिरा लइ लिहे हैं। दखिनहिया, ये दखिनहिया, ये भतार काटी सुनत नाई है, और एके बोलावत बोलावत परेशान हो जाते घर में, कान का जैसे का खाना पकवान का बना दे। दखिनहिया रे, ये दखिनहिया, देख बड़की जीजी का कहत हैं रे, हमें दोनों मिलन का है यार। का हो दादा, इतना तेज बोलावत है, कान सुन्न है, का है दुनिया तोहरे दोनों जने बिधवाई है दादा, का हो ये है दुनिया, का हो ये तोहरे लोग का है, का हो बताइबू? तू नहीं सुनी घर में रह के, उतना दूरे से हम सुन लिए, हम तू नहीं रे सुन पाए। बड़की जीजी गाना गावत है कि आज कान जैसे घूंघट तर दाब रहे गोलगप्पा ललकी दखिनहिया। अच्छा बताओ, ये नहीं दिनों बजरिया में करें गोलगप्पा दाबत रही, हमरे के तो गोलगप्पा गाय गाय गाना सुनावत है, अपना नहीं कह पावत है। चुप रहो ललका, ये कब्बे सही से गावत है, हम सुन सुनत कचाई हैं तो हम चला गए खाना बनावत आके। इनके दादा ऐसे गैस वैस नहीं है, एक चूल्हा बनावत है तो ही कंडा अपन झुरुआ झुरुआ जैसे भौरी सियावत है, पकावत है, पकावत है, मने भौरी पे से पकावत है, नहीं उल्ट पलट के कंडा झुरुआत है, इनका ये कंडा झुराई तो इनका खाना बने, और इनका गैस तो है नहीं, और जाए थे हमरे जब नहीं है रे, इन्हें दे दे जाए अपन गैस वाला, दादा बनाए खाए लेन हो, नहीं तो कंडे झुरुआवत रह जाइए दादा, इतना मोट वैसे ही, अरे दुबराए गए हैं, दुबराए गए हैं, वो हो जाइए पातर दादा। तो देव बहिनी, हम तो नाहीं देवे इन्हें गैस वे दादा। ये जब देखो तो हमरे ही ऊपर सिरे विद्वान रहने, इन्हें हम गैस देवे, तो देव गैस, हम इन्हें तो नाहीं देवे। जाए दो ललका, का करे बहिनी, वही घर में पड़ा रही, चल जब नैहरे के रहबे नहीं करी, वही घर में बैठ के गैस कहूँ उड़ उड़ जाई, तो ऐसे बढ़िया हमार बड़की जीजी बनाई ले, लाग दे दे गैस हम बनाई ले, नहीं जाए। देखियो, देखियो हो ललका, अरे दखिनहिया हो, तोहरे खातिर नाई छुछुन्ना खातिर, दिलदार आदमी है, जन नाई करी तो हम बड़की जिज्जी मानी ले, तोहरे खातिर नाई तनी घरे लइके हम डवानी खटिया चढ़ी जा हमरे ऊपर। देखा तुम गैस दिए जाते हम। अरे दिए ही काहे में, जब तू कुछ कराए खियाए होबी तो दिए ही दादा, तोहरे मतियस तो चलत ही सही थी, हमरे लगा तो ना एको घंटा रुकत ही, ना उठत ही, ना बैठत ही, ना इनका बात उनका करत ही। जब देखो तब तोहरे ही पक्ष में रहत ही, बस कह के खियाए धराए होबी तो का होई? सुनियो, सुनियो, ये का कलंक ये ललका और हम्मे लगाइन, वो के हम का कही के खियाए दिहन दादा, तोहरे खातिर। अरे, ओकरे अंदर कुछ है, जानियो, तब हमार बतिया में तोहरे खातिर नाई हर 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 चिल्ला कह दी। ले हो बड़की जी, लइ आए। दादा देखा तो चार अइलिया वाला चूल्हा, सिलेंडर अभी भराए बहिनी, हमार दो चार दिन भर है ना बड़की जीजी। हम कहेन का करी घरे, और लइ जा दादा, बनाओ खाओ, तो हम जाइत हन नैहरे, हम रहबे नहीं करब। और धरे धरे करे सुन गए, सुन मूस मुसरी कहूँ काट दी है पइपिया दादा, तो चला जाई कुल उड़ी जाई फोकट करे से बढ़िया तू ही बनाए खाए ले बहिनी। भतार काटो दखिनहा, अब्बे हम मांग ली 100 रुपया, तो हमरे दाईं इनके दुनिया जरे लागी। अई हम्मे नाहीं दे पइहैं। अई इन्हें देखो, भरा सिलेंडर दई के जात हिन हो, चार आइल वाला चूल्हा। अरे अच्छा, मिलो तू बहिनी, अब आज से मिलबी नाहीं कौनो मोड़ पे तू, तब हम बताई। अरे बहुत बढ़िया करी बहिनी दखिनहा, नाहीं तो दादा हमारे टंडी उल्टा झुरवावत दिन बीत जात, हम खाना नाहीं बना पाई। अच्छा जा बहिनी, तू जल्दी आयो ना, अब तनी रुक जाबे दो चार महीना तब ठीक है। जब तक जितना गैस आया रही बहिनी, उतने हमार सुख रही, हम बना खाई लेबा के से। तो रह जाबे बहिनी दो चार महीना तब कोनो फर्क नहीं। अरे हम तोहर घर खेतवा कमवा कुल देखा करब ना दखिनहा, तू जा। हाँ, हाँ, मोटका, तोहार तो फैलहारे होई। हाँ, हाँ, मोटका, तोहार तो फैलहारे होई दादा। काहे नहीं कहबे? पाई गई बना बड़ा बड़ा सिलेंडर, और चार आइल वाला चूल्हा पे कौन दिन, का करे के? तोहार पाइप लगाई लेके बस चिपाई मार के चलाई ही खाए, हाँ? सुनत हो बाबू बहिनी लोग, अरे देखे वाले जरत हैं, जरा करे दो। जौन जेके करे धरे के होता ना, अपन चिपाई मार के जैसे जेकर बने बिगड़े, तेकर बने बिगड़े देखो। जैसे जेकर मन कहे, जैसे जमे तेकर वैसे बोले। और देखे वाले का करिए, देखा करे, देखा तो कैसे जरत हैं पिछवा, हैं? मुँहा देखो कौन मेर बनावत हैं, हैं? का हो, दई दे तो दई दे सब। अरे सोचत हैं हम दई दे तो कितना नीक लागत है, ये हो रहा है। अच्छा जाओ ना दखिनहा, जाओ बहिनी, नहीं तोहे लेट होई दादा। कहो तो चले छोड़ आई बस भर, चल जावे, बैग वैग तो ले लेना है बहिनी। बैगवा भर के धरे हैं बड़की जिज्जी, तुहूँ बाटे। अब भारी तो नहीं है, कपड़वा लेके अब मुँहे धरब, चल जाब बस में बैठब, और फट से उतर जाब अपने माई के, कौन टेंशन है, कब जावे करे रही दियो। अच्छा जाओ बहिनी जाओ, नहीं लेट हो जाएगा, संझा हुआ था, छोट के दिन हुआ था शायद, वैसे घाम उम नहीं हुआ था, जाओ चल जाओ, जाओ। और तोहरो लोग बाबू लोग जाए से पहले चैनल लोग सब्सक्राइब कर दो, सब्सक्राइब या कई दिया करो बाबू लोग, कई दिया करो बाबू लोग, काहे परेशान कर डारो लोग हैं, काट काट कचाए जाला तब नहीं करे लोग हैं, कह दो बाबू। और वीडियो को लाइक कर दियो तब जाए जान दियो, बड़की जीजी कहे तो चैनल सब्सक्राइब कर दियो, हमरे कहे वीडियो को लाइक कर दियो, ठीक है, हम जाए थे। जा, दोनों जनी जाओ, चल जाओ। अरे हम अकेला अब रहब, तो आइए हम सिलेंडर बनाए खाओ, कोनो टेंशन नहीं, व्हाट्स के साथ में रहब, और तोहरे बाबू लोग बहिनी वैसे रहो, ठीक है?